इन हसीनों के इतने लंबे घने जो बाल होते हैं, इन हसीनों के इतने लंबे घने जो बाल होते हैं, ये सब मर्दों को फंसाने के एक चाल होते हैं। ना जाने कितने लोगों का खून पिया होगा इन हसीनों ने, ना जाने कितने मर्दों का खून पिया होगा इन हसीनों ने, तभी तो इनके होठों का रंग लाल होता है। कहाँ से आटा लियाइ रहा है? अरे का भवा, काहे इतना उफान में हा? सब रोटी जर गई है, एको रोटी सही नाई बा। कहाँ से लियाइ रहा आटा? अरे वहीं जोखई के दुकान से तो लियाए रहे, का होइ गया? अरे हम कब से गला फाड़ के चिल्लात हई ही कि आटा सही नाही बाटे है, सारी रोटी जली जात बा। ए भैया, के मेहरारुअन के मुँहे लागे, बतावा, आटा खराब है करे वजह से रोटी जरी जात। अरे, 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 अरे। वही हाल है भैया इनका लोग के। नाच ना आवे त अंगनवा टेढ़ा। बड़ी विडम्बना है भैया ये औरत जात के। बतावा ले, रोटी इनसे नहीं बनत बा, आ दोष आटा के देत हैं। वैसे खैर कौनो बात नहीं, इनकर बात मान ले, इनकर से भिड़ब देवाले सर पटकब एक्कै होत है। हाँ त का कहो झिनकू के माई, बड़ी अत्त है ई धरती पे साला, जिए के मन नहीं करत बा। मतलब हम झूठ बोलत हई का? अरे नाही नाही, हम दुकान वाले कहत हई, अब्बे जाई थी, चार गारी देई थी, दूसर लई आई थी। तब कौनो बात नहीं बा। अरे झिनकू के माई, तू चिंता जिन करा, जा तू आराम करा। अब अब्बे ही जाई थी दुकान से, फटाफट आटा ले आई थी, ऐसा आटा लियाउब ना, रोटी एकदम गोल मुलायम चौड़ा एकदम मस्त बनी, मुलायम मक्खन जैसा। अरे बाप रे, ए भैया, हमारे ही नाही, धरती के सब औरत, सबके मेहरारू ऐसा ही बा भैया। आपन गलती माने तैयार नहीं बा, छोड़ा जाए तो हमका का, अगर न मनही तो अच्छी बात है, अगर मनावे के कोशिश करब तो टूट जाब। चली देखी भैया, चली आटा ले आई बस, यही तो ओकरे पहले जीव छुटकारा ना मिली। चली यहीं बैठ जाई, कौनो साइकिल वाला आवत रहे चला जाब, ले आओ पिसान के आपन साइकिल दौड़ावे, एकाध कीला काड़ी लग जाए ना, पंचर होइ जाए तो वहू चलो 10 रुपया देउ, 20 रुपया। आजकल इतना महंगाई हो जात बाटे, पंचरे के दाम तो बढ़ा जात बाटे, ई लोगन केहू नहीं दिखा देबे। बतावा। कहो डहरिया भुलाई गइल ना। हट जा रे। नाहीं हटब रे। बहुत बदतमीज इंसान हो। तोहसे तो कमई। 1% नहीं है तमीज से बोलने के। तोहसे ज्यादा। है देखा, है देखा, उल्टा चोर कोतवाल के डांटे। मतलब तू मानत है ना कि तू चोर है और हम कोतवाल? परसेंट का सहूर नहीं बा, अब बक बक करत है हमसे। सहूर से बोले के सीख लेव। ए हे हे, नानी के आगे ननियौरे का बात, सहूर ढंग इनके नहीं बा बोले के। हाँ, अरे तरे कह के बोलत हैं और दूसरे का कहत हैं कि सहूर सीख लेव। ए हे हे। मतलब कि तुम हमको सहूर बताओगे? क्या कमी है हमारे में? मतलब कि तोहार कौन सहूर है? हट जा रे, ई कौनो सहूर है? बाप दादा इहे सिखाए रहन तोहार? नाय बगल होब रे, ई कौन भाषा है तोहार? तोहार माई बाप इहे सिखाए रहन, इहे सहूर है, इहे संस्कार है, हाँ? एक मनई से, अनजान मनई से गाँव केहू आवत बा, ऐसे बोला जाता है? नाय तो का पूजा के थारी आरती लेके तोहका बोल रही का कि बगल होइ जाई, हाँ? तोहरा भसवानी के नाय बा, बगल होइ जा रे, ई कौन भाषा है? एक अंगुरी दूसरे के दिखावत है ना, तो चार अंगुरी तोहरे न कहती बा। हाँ, पहले अपने अंदर अपना चरित्र झांको, हाँ, तब दूसरे पे उंगली उठाओ, समझे? तोहीं का और बाउर नहीं कहा। ऐसा है, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, हम केहू को उधार रखित नाय, तुरंत ही वापस कर देते, समझे? देखो, कायदे में बात करो, तुम हमको अभी जानते नहीं हो। देखो, कायदे में बात कर रहे हैं, इसीलिए अभी तक रोड पे हो, नहीं तो अब तक यहाँ धाने के खेते में पड़े रहते उतान। लगता है तुम्हें अपनी जान प्यारी नहीं है। जाके राखो साइयाँ, मार सका ना कोई। एकर मतलब? एकर मतलब तोहरे जैसा चिलगोजर ना समझ पाई। तोहरे जैसे 90 आएन और गएन, समझे कि नहीं? तुम हमको जानते नहीं हो। लगता है तुम भी हमको नहीं जानते हो। ये दुश्मनी बहुत भारी पड़ेगी। हमें सस्ती चीजों का शौक नहीं है। बहुत बोल रहे हो तुम। हमारे बाप ने हमें शेर की तरह पाला है, इसलिए हम दहाड़ रहे हैं और ललकार रहे हैं। लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे। मारेंगे 20 फैट, गिनूंगे एक्को नहीं। लगता है पढ़े लिखे नहीं हो, अनपढ़ ही गंवार हो। गिनती नहीं आती है क्या? नहीं, ताकि और लतियाए सकी। रुक जाओ, ऐसे नहीं मारोगे। दो चार फैट दे दूं, उसके बाद संभल जाओगे। तुमको पता नहीं, हमारा नाम है बनवारी और हम हैं सब पे भारी। हाँ, हम देखे में हल्का है, तोहें तो ऐसा खींच के मारब ना, कनबजवाई लाल होइ जाए, समझो? ऐसा झापड़ मारब कि बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर न मिली। हमारा बात कम, हाथ ज्यादा चलता है। हमारा हाथ कम, लात ज्यादा चलता है। आज या तो तुम रहोगे या तो हम। तुम जितना हमको हल्के में समझ रहे हो, उतना हो नहीं। लगता है तुम गलत आदमी से पंगा ले लिए हो। चलो, मानते तो हो तो कि तुम गलत हो। बनवारी आज तक कबहूँ न गलत करेन, न गलत सहेन, समझो? हमेशा सत्य के साथ दिएन। अरे, ई तो मामा हवे। मामा नमस्ते। तू आपन नमस्ते अपने पास रखा, पहिले हम इनका लतियाई देई तब। हाँ, बहुत देर से हमसे अरबजा है, तनी इनका परसादी उरसादी दे देई, बड़ा भुखान है बेचारू। हाँ। ए, तू कलुआ के मामा है? हाँ, ओकर हम मामा है, लेकिन तोहरे लिए काल। और उस काल का मैं बहनोई हूँ। देखो, गाली तो देना मत, समझे कि नहीं? नहीं, सात पुत्र नेवतूंगा, बहिर हो जाओगे। अरे यार, हम तोहका गारी नहीं देत ही। तू कलुआ के मामा है तो हम कलुआ के बड़के पप्पा हैं, यह हिसाब से हम तोहार बहनोई भए। अरे यार, पहले काहे नहीं बतायो? अरे यार, तो तू काहे पहले नहीं बतायो? अरे यार, तो हमका कहाँ पता रहन? अरे यार, तो हमहू के कहाँ पता रहन कि तू कलुआ के मामा है? तुम्हारे बारे में जितना मैं सुना था, उससे भी तुम कहीं ज्यादा हो। क्या, कमीना? अरे नहीं यार, स्वाभिमानी। वो तो मैं हूँ ही। मैं अपने और अपने खानदान के स्वाभिमान के लिए जान की बाजी लगा देता हूँ। अरे मामा, अब झगड़वाई करबा कि चलबा घरे, पानी दाना करबा? अरे कल्लू, रह जा भैया। अरे बनवारी भैया, गलती होइ गई यार, क्षमा कइ देउ, अनजाने में जौन भवा तो भवा। हाँ, पहले नहीं पता रहन कि तोहई रिश्तेदार हो, कलुआ के बड़के पप्पा होवे। अरे यार। अरे कौनो बात नहीं, रिश्तेदार है, भूल चूक में गलती तो हो ही जात है। अब गलती तो भगवानो क्षमा कइ देत हैं, हम तो इंसान है, जा तोहका क्षमा कइ दिया, जी ला जिंदगी। वैसे बनवारी भैया, गलती तोहरे रही। ए भैया, अगर रिश्तेदार ना होता ना, तब्बे पता चल जात कि गलती केकर रहन। धमकी दे रहे हो? नहीं, ज्ञान। तीन खून किया है मैंने। और हम 13। बनवारी भैया, क्षमा करो, आप ही बड़े हो, आप ही महान हो, बस। बनवारी भैया, आप ही बड़ा हो ना, हमसे गलती हो गई, क्षमा करो, बस। चलो खुशी खुशी घरे दुआरे। अरे मामा, ई का कहत हो? हमार बड़के पप्पा मनई का आजकल माछू नहीं मारे हैं, मसौ नहीं मारे हैं। वैसे देख के ही लग रहा है तुमको। कितने खतरनाक हैं हम। नहीं, कितने बड़े चूतिए हो तुम, कितने बड़े झूठबोले हो तुम। तो तुमको देख के लग रहा है कि तुम बहुत बड़े पॉकेट मार हो, जेब कतरे हो। हाँ, सीधा बम्बई से यहीं उतर रहे हो। हाँ, तब का, वो तो मैं हूँ बचपन से। हाँ, तो हमहू ही अपने लिए। अरे बड़के पप्पा, शांत होबा कि बोलाई बड़की अम्मा के, हाँ? छोड़ा जाए दे, रिश्तेदार हो इसीलिए क्षमा कर दिया। हाँ, नहीं उठा के पटकता ना, कदुआ के जैसा छितरा जाते। हाँ। आज तक किसी की हिम्मत नहीं हुई, आज तक किसी ने हमें उंगली तक नहीं छुआया। ने भी मारा होगा, लाते ही जूता मारा होगा। बहुत बोल रहे हो तुम। हमारी महतारी ने दूध पिलाया है शेर का, इसलिए शेर की तरह दहाड़ रहा हूँ। कौन पानी पी के खड़ा है? फोन कइ दिया, बड़की अम्मा आवत यहाँ। हाँ, वह मोटका घसपिटनवा लेके। तुमको पता नहीं मैं कितना शोर आदमी हूँ। अरे वो निकल रहेन पतली गली से, जैसे सुने कि बड़की अम्मा आवत यहाँ। अच्छा, अच्छा का घंटा? मामा, तू अपने से कहा था कि हम कितना सुअर आदमी है। और क्या, मैं बहुत फेमस आदमी हूँ। हाँ, बहुत लोग मुझे जानते हैं, बहुत सुपर आदमी हूँ। हाँ, बहुत चर्चित इंसान हूँ। और क्या? अच्छा, अच्छा, हम तो कुछ और ही समझ रहे हो। चला, चला, घरे चली बस। हाँ, हाँ, चलो। चल, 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 देर होइ गई। एक तो झगड़ा लड़ाई होइ गया। चल, चाह, बढ़िया एकदम कड़क चाह बनवाओ और पी, तनी दिमाग हरियर होए। हाँ, और एनहू के बोला लिहो। हाँ, पता नहीं कहाँ से यार भेटाई गन। एक बात बताओ, ऐसे सभे से भिड़ जाथिन का? अरे, वो तनी स्क्रू ढीला बा बस, और कुछ नहीं। हाँ, तो हम तो ऐसे यार दोनों जने मिल गए हो। हाँ, लोहा लोहा के जैसे काटा तो वैसे दोनों जने आए। भैया, अरे दोनों जने एक्कै मेल के हैं, लोहा लोहे काटत है। हाँ, केउ मिला कम नहीं बा। वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, फॉलो करें। हाँ, प्रयागराज कार्टून, प्रयागराज कॉमेडी, दो कार्टून चैनल है हमारे प्रयागराज संगम का, देखिए, आनंद लीजिए। अगला वीडियो में फिर मिलेंगे। कल्लू, राम राम।